अबे अउबे ना के, पता न का करता है, पता न कहाँ इंजनवा वाला सार मर गयो है, का बताई। खेत भरे का है, खेत मोथा हो गया है, पता न का का कर। कहो यार, बतावा, गोहूँ साला इतना बड़ा बड़ा होइ गया, भरे कौनो केहू चेता ही नहीं आई बे। बतावा, शुभमुआ! का चाचा? कहे रे यार, खेतवा भरे, खेतवा काहे ना भरे? बतावा, बोलावत हन, का करी? कहो शुभम। हाँ? कहो यार, तुम्हें कहे रहे खेत भरे बिने। बतावा, ई खेत है यार, तुसे खेत ना भरा अभी तक। इंजनवा वाले से पूछ ले। का बताई, सरकार देखत है, इतना तेल महंग कर देब, कैसे भरी खेत? काहे भरा ना, तोका कही के रहन ने? सरकार के देखात बा कि मनई कैसे जीहैं, कैसे अनाज उगे, कुछ समझा दो हमके, तेल कितना महंगाई कर रहे हैं। अरे यार, तोका कही के रहन खेत भर दिए यार, तोका बता रहे ना यार। बतावत ही। मालिक बिगड़त हमही है ना यार, का कही बतावा? बतावा तू सभे यार, खेत ऐसे झुरात बा, इतना म पैरा बा, न तुसे पानी भरा, पूरा गोहूँ खराब होत बा, तुसे यार यही काम करबे? अरे भाई, जानत है तू, हमारे सरकार साहब बैठ गए हैं स्टेज पे, तो कही है तेल के महंगाई बढ़ाए हैं, का कही जाए हमें? की कहत है यार, बतावा, तेले के ससुर दाम कहाँ पहुँच गवा बा, खेत बारी कैसे भराए? सरकार के समझे चाहे कि किसान मनई कैसे खइहीं, कैसे जीहीं। तेल इतना साला डीजल बढ़ाई दे हैं रेट कि पब्लिक परेशान बा, पब्लिक के केहू सुने वाला है ही नहीं बा। अब बतावा, यही खेत है, देखत है, माटी है, झुरान बा, क्या देखत है, ये खेत भरे है तो सब है। अब एमा देखत है, मार पैरा ही पैरा बा, अगर भरे होत तो पैरा सड़ गए होत, लेकिन तू सभे यार कौनो काम ना की है। जा, अच्छा चला ठीक बा, ओमा घास निकालत जा फटाफट, देर मत लगावा। यार, सरकार इतना का ना डीजलवा बढ़ाई दे बा, घटावत ना, हम ही जाए देत बा। का करबे? उनका राज चलता है भाई साहब, का कही जाए अपने सबके, कुछ समझा अब देखा था, मालिक इतना बिगड़ा है, का बताई यार। मालिक का बड़ा गुस्सा है भाई, अब का बताई हम, का बहस करी, बड़वार मनई भाई ये। हाँ, सही है भाई। डीजल उजल व्यवस्था होइ गई बाटे। हाँ। तो ओकरे बाद तू भाई आपन काम करत जा, हम आपन इंजन लिया के रखे है। अच्छा, मतलब भरबा आज वही? हाँ, आज वही। तेल लिया ली है? कुल आ गया, इंजन, तेल, हाँ, कुल। लेकिन पाइपिंग कहा थे चाचा, पाइपिंग के व्यवस्था हो गया है। हाँ। नहीं? हाँ। ते हमो लिया के बिछाई दे। जा लेके आओ फन्ने से। और तू जा डीजल लेके आओ पहले। जाते हैंडल लेके आओ पहले। हाँ, चला ठीक है, जा। हम जाए पाइप लेते आई। चल भाई, अब पट्टा वट्टा चढ़ा ले, अब खेत भरत भैया उनकर, का बताई, चलत ही भरत ही, चला हो गए भैया इतना। चलते ही भैया बनाओ खेत भरे के पाइप वाइप लिया ले, ओकरे बाद तब भर जाए। तेल ओल नाप ले भाई, नापी देखी पहले। तेल तो भरे पहले नापी ले हो। अरे भगवान, 2 अंगुर बाहर हो, चलते ही आराम से। अब चलते ही भैया पाइप वाइप लिवाओ, ओकरे बाद ना बुला ले खेत भरे के बाद। अब चली हम भाई, उनसे कह दी आवा खेत।